हम तो छोड़ दे, हमरे खुशिया के पापा रहले होतन तो कनवा उपार के बड़ी मार मरले होतन। खुशिया के पापा के हता तो मुड़िया में दारू नौले होइत। उ तो पता चलत कि तोहरे में जात कि उनके में जात। ए भौजी, सुना पहले। खुशिया के पापा का हम का बतिया सुनबू? भगवान है। अरे, हमरे बगीचवा में भेज दे है, उ आवल करी, हमरे बगीचवा में से लेके जाल करी। हाँ, जा, उन बड़ा धतूरा तिवारी जा, उनके में भेज दे। चुप। हमरे में भेज दो, गुड्डू का हम बगीचा चल, जोरी भी करा, सीना जोरी भी करा। हाँ। जानी ला। हाँ, तू छोड़ा, छोड़ा, चला, चला। अरे सरवा, वहाँ तो तीन तीन ठे अमवा गिरल ह। केकरे घरे का है रे? हम आज आया चाची। रोज आके बीन बीन के लेके जाले, इहे तोर महतारी बाप सिखौले हन? हम दिन भर अगोरी ला इहाँ, कि तोके बीन के ले जाए बिदा घरे। सही में चाची, हम आज आए, हम माफ कइ दा। काहे माफ कर दे? रोज बीन के लेके जाला, हम रोज देखिला कि हमरे बगीचा में कोई आम ना मिला। हम ना आई, हम माफ कइ दा, हम आज आए बस। केकरे घरे का है? नाम बता। हाँ, हम फुटपाथ पे गए। हाँ? फुटपाथ पे गए। उ का होला? जौन नाबालिग लइका रहले। तोरे केहू ना? नहीं। अब मारब तो का जाने केहू आ जाए। केहू नहीं। अमवा दे दी। अरे नाई चाची, यही कहीं हमार गुजारा होला है चाची, यही कहीं हमार पेट भरला। बन्हले तो है पगड़ी ऐसन के जनात है कि मनसेधू है, तोहरे ये आम बिना खाए से गुजारा होला? फेंकल लाल चाची, वो बांध ले गमछा। तोरे केहू ना है? नहीं। माई बाबू केहू ना है? नहीं। चल हमरे घरे रह, हमार भैंस चराए, हम तोके खाना पेट भर खियाइब जियाइब, त हमरे घरे रह, दिन भर तोके आम खियाइब। नहीं, हम केहू घरे न रह। नहीं तो हमार आम दे। नहीं चाची। आज तोरे से बहाना करे वाला बहुत ऐसे रहाला। रोज रोज बीन के लेके जाला तू। हम देखिला, हमसे केहू कहले रहल कि एक लइका वाला लाल का टी शर्ट पहन के आवाला, रोज बीन के लेके जाला। चाची, हमरे केहू ना है के मारे हम रोज ये पहिरीला। त कहत त ना है कि तोरे केहू ना है, त चल हमरे घरे ना, रोज काम धंधा करे, हम तोके बना के नीक नीक खियाइब, आ रोज आम खियाइब। नहीं। हमें सिखावत है बुद्धि, तोरे केहू ना है, का जाने केहू निकल जा। केहू ना। केहू ना है? नहीं। बतियावत तैसन कि जाना था केहू हो। नहीं, केहू ना। तो ये बताओ कि पहली बार बिना है कि रोज बिन दे? पहली बार। बतावा, इतना पक्कल पक्कल आम, आम तोके पता है कैसे किलो है? नहीं। ये 2 रुपया किलो? 80 रुपया किलो जाता डारी का आम। ये के हो? ना पता। तू के हऊ? हैं? तू के हऊ? कैसन के मेहरारू है और के है? अरे कैसन अमवा छोड़ा? अरे हमार अमवा। ई लइका हमार कहाँ से बिन के, कैसन तू पकड़ ले हो? अब अइया यही तो लइका हमरे बगीचा में से बिन ले से। जब जमीनिया पर तब पकड़ ले हो, तो ओकरे पन्निया में पकड़बू का? अच्छा। ओकरे पन्निया में पकड़बू? हाँ, जमीनिया पर उठावत रहे तब पकड़े। पूछा तो हम कहाँ बा हम? ई का है? ओकर हथवा में कहाँ बा? पन्निया में डाले। पन्निया में डाले, तू देखी आई खतरे लड़ाई के आ रे लइके? हाँ? ई के है? हमार माई। हाँ? हमार माई। उतने बेले तो कल हमरे केहू ना, हम फुटपाथ पर कहे। तो उसे का अरे छोड़ा पहले। अरे बउरही कैसन हो? ये लइकन के ये संस्कार सिखौले हो? अरे ये जा, दिन भर हम लुके में बगीचा गोरी ला। बगीचा वाला, हाँ? अगर तोरा शर्म ना लगे था, नन्ही लड़का हुआ, ओके पकड़ के तू मारत हो। अच्छा, ये सिखौले हो? ना लगे था? ये सिखौले हो लइका के कि जो रोज कोपर बिन बिन लेके हम बैठ के चूसी? चूसा वैसे इतना धतूरा तिवारी हो तो पेड़ लगा ला ना। काहे लगा ले? काहे ना लगाई? लगा ले। ये दूसरे में से खरीद के खा ला ना। इतना तार हाथ भर का जीभ भरा था। नहीं, हम अपन आम ले। आम ले हैं, ते हम करन में भाग लेके। ते भाग। का? इहा संस्कार लइकन के सिखावल। संस्कार का लइका है ना, चाहे केहू का लइका हो, उन्होंने केहू घर में हमारो लइकवा तोहरे में जालन, हमें ही बतावा। जा चाहे जिन जाए। काहे? हमसे से मतलब ना, हमार लइका जहाँ ओकर मन करी तहाँ जाई, बात खत्म। इहा तू घरे बैठे बैठे लइकन के भेज भेज कोपर बिनवा बिनवा खा। तब तुहार काहे छाती फटत है? काहे ना फटई? तू? ये हमार बगीचा है। का दिन भर हम लूहे में गोरी ला। ता गोरी, जब तू गोरी तो तू आया कहाँ से? के? तू क्या ऊपर से गिर पड़ल हऊ? अच्छा। हाँ? हम खाची दौरी रख के जोहिला, दिन भर गिरला, हम संझा के बेचे निकलीला। अच्छा। और तोहार लइका चोरवन के तरह आके हाली हाली कुल आम हमार कोपर बिन ले जाता। अच्छा, अच्छा, दो चार ई तो हम आज देखे हैं, रोज बिन के लेके जाला। हाँ, 2-4-5 किलो हमार लइका बिन के लेके चल गेल ना। आइलो थेथराई लड़ा। हाँ, थेथराई लड़ा, तो ये शर्म सब ना, दुठे आमे में तो लइका तू खदेर लेथी हो। काहे ना खदेर ले बहनी? तो लगौले है, पानी लगाला, सीजन में पानी भरीला बगीचा में, ओकर पैसा ना लगा। हाँ? कहाँ पनिया बुड़ल है? पनिया जिंदगी भर बुड़ल रही, जब बउरवा लेला तब भरीला। आहा, कौनो आमे गोड़ा ना लौकत है। त लगाए दे गोड़ा, आइले गोड़ा लगावे त नहीं लगाए दे, खाली कोपरवा चूसम बड़ा बढ़िया लगाला। तोहरे ना। नहीं, तोहरे बाऊ कह कुल। हाँ, ये में करन आइलू थे थेरई करे। हाँ। तोहई और नाचे खाली। हाँ, हम ही आइला नाचे। तोहई नाचे। अब बटल ना, समझ में आ? सबके बोले, हाँ। तोहई ना पूजा। काहे नहीं, हम ही सुबेरे उन सबन बिनो, संझा के हम बिने ले दुपहरिया में। कब ना देखित बिने बने। के? उन्हीं दोनों परानी के। अच्छा, एकर मतलब तोहू बिन के लेके जात रहलू। तो हाँ, बिन के लेके आवा करीला। चोट्टिन बज्र चोट्टिन। हम चोट्टिन, तू बड़ी रहीस हो। तू थेथराई लड़त हो, थेथराई लड़त हो। चुप रहा। हमेशा जा अपने घरे। हमार लइका ना जइतन तोर दुआरे, मुतहूँ ना जइतन। के? हमार लइकवन। मुता का दिहे, दिन भर वही खेलत बंद, मुता का दिहे रे? हमार लइका ना जइतन तोरे। मुता का दिहे उन्होंने? वो खइबो करत, थेथराई लड़त। का बा? मुता का दिहे? भैया, बगीचा हमार ह। हाँ। आम एनका अपने रोज लइका के भेजली, रोज बीन बीन के उठा के लेके जाला। बतावा, एसमा आम कम ओरात ह, कितना महंगा बिचात ह। धारी का आम महंगा है कि नहीं? अरे, तो लइका दूढ़े आम तोहार बीन लेले से तोहार बगीचवा क अमवा खतम। अरे, चुप रहता बौरहा, अइले तो बतियावे, गोरची मनी के देख के। एक पन्नी बीन ले रहला, रोज बीन बीन लेके जाला, ई चूसाला मस्त से खटिया टंगरी झूला झूला। गुड्डू के उहाँ बगीचा, उहाँ दुइ एक बीने से अपन लड़का के बुद्धि जानता है, और लेकिन आम महुआ देखिए घरे कितना मरबा ना पहुँचिहैं जरूर। और लइका के ई सऊर सिखौले हन कि जहाँ देख केहू पकड़ी बच्ची तो कह दे कि हमरे केहू ना है। हाँ। हम खुद खात हाँ, कहले। बाप रे बाप, ई चालाकी। ये सऊर सिखा के भेजले। तो बड़ा काल हमार लइका बा। अच्छा, ई बतावा हमके। हाँ। तहूँ छोट रहल होबू ना? हाँ। तहूँ त आम बिनले होबू? बिनले हई। तो उ दिन ना याद है तोहे? सुना पहले, जे मेहनत करत है समय, अब से तब से बड़ी महंगाई हो गल। हम इतना करे ना, हम केहू के ना गए। हमरे बाप दादा ना जाने। लेकिन अब के मने कितना महंगाई है, पता है पानी कितना महंगा है? बउर लेला तब कुल बगीचा भरे खोला। अबे पानी पैसा ना देले। अरे बाप रे बाप, बगीचा में तू पानी भरलू? नहीं, तोहरे पे लगा तो बगीचवा गाँव में अगले बगले ना हो। यह पानी भरलू, कुल सोर ऊपर लौकत असरवा, अगर कस के आन्ही आ जाए तो तो का ओकर सोरिया में पानी भराई? ओकर सोरिया में पानी भराई? अब आम झर जाए, फिर ओकर फसिल आई बउर का, तब फिर ओके थाला बना जाए, पानी भराई, तब होला। ठीक है? जितना जानकार है ना, उतना जानकार तोहरे हइला ना तो जानकार का, ये छुछुआ, लइकन के भेजबे, इनके डारी, उनके डारी, ये मंगा मंगा चाटा। तोहार आटा त हव नाहीं कि मंगा के 2 किलो, 4 किलो एक बार खा ले। इनके पेड़े में, उनके पेड़े में। आई लव थथराई लड़ा, बस। ऐसा लइका के सिखा दे। जाए बच्ची, केहू पकड़ी तो कह दे, हमरे केहू ना हो। हम अनाथ है। सुना पहले, लड़का इतना ओकर बुद्धि रह देले, मरिहे पीटे भाई, ओकरे ज्ञान रहता, उ कहले। अरे हम तो छोड़ दे, हमरे खुशिया के पापा रहले त कनवा उपार के बड़ी मार मरले होता। खुशिया के पापा के हता तो मुंह मनियन दारू न उले होइत। उ तो पता चलत कि तोहरे में जात, कि उनके में जात। ए भौजी, सुना पहले। खुशिया के पापा का हम का का बतिया सुनबू? भगवान है। अरे हमरे बगीचवा में भेज दे है, उ आवल करी हमरे बगीचवा में से लेके जाल करी। हाँ, जाओ बड़ा धतूरा तेवारी, जाओ उनके में भेज दे। चुप। हमरे में भेज दे, गुड्डू का आम बगीचा चल, जोरी भी करा, सीना जोरी भी करा। हाँ। जानी ला। हाँ, तू छोड़ा, छोड़ा, चला। तू ज्यादा मत बोल, चला। ये चोरी चोरी बिनवा बिनवा खा। का चोरी कर छिनरी? हाँ। चल जाई, चोरी, चल जाई, चल जाई। छिनरा तो बड़े पेड़ लगाइलो, पहलवान बनी। बिन ला हो, बिन ला, हम जात हई, बिन ला। बिन के भर ला, तहार त मड़ारा ना भराई।